ए अम्मा, एक गिलास पानी लइ आओ। अरे, का भा, तोहार मुँहा काहे ई मेर भा? बहुत परेशान देखात हो। का भा, लौटि के नाई आ, चली गा का? हाँ, तब्बे तो परेशान देखात है, चली गई, नाई मानी। अरे जाए दे रे बाऊ, काल का लवंडी हुआ, हुआ का जाना है। अरे यार, हाँ, बरदुखवा एतना कुछ दियावे कहे बा कि काव कही। चलो लड़की देख लो, तोहार बियाह तय करी, जहाँ गई तहाँ जाए। अरे जहाँ गई तहाँ कहाँ, अपने महतारी बाप लगे गई ही। हाँ, हाँ, तू बियाह कराई दियो हमार जबरदस्ती, बस उहो आई कराए लागे, दुई दू ठू होई जा हमरे। अरे बाऊ, चली गई तुहा छोड़ के, अभी तू विश्वास करत बाटियो? मने एतना कुछ बरदुखवा दियावे कहे बा कि काव कही। अम्मा, तोहरे गलती है, तू ही बरदेखुआ बरदेखुआ लगाए रहू, बस सुनी आपन चली गई। अरे भैया, उ रही नाई पाई हो गाँव देहात में, उ रहे वाला चर्बी चमड़ा नाई देखात रहा उनका। चलो चलो, झट से तैयार हो, लड़की देखे चले खाए। और बढ़िया बियाह करो, गई तो गई, जाती नाई। हम जानत रहन नाई टेहटी हैं। अरे अम्मा, मरि गएन पीछे पीछे दौड़त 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 साइकिल लइके गिरी परेन, चट्ठो म चोट लाग गए एक जगही। और पंडित बाबा के पतोहिया का स्कूटरिया हो? अरे स्कूटरिया वहीं बरगद के पेड़े तरे खड़ा कइके हमरे लगे फोन करी कि यहीं बरगद के पेड़ के पास खड़ा कर दिए हैं और हमको बस मिल गई, हम जा रहे हैं देहरादून। अरे हाँ, साइकिल वहीं छोड़ दिहन, गिरत पिरत टैक्सी कइके पहुँचन और हर से स्कूटी लेके चला आयन। और चबिया लगले छोड़ दिए रही? चबिया वहीं स्कूटरिया के बिचवे में फंसाई के लुकुआई रही, जगहियो बताई दे रही तो पाई गयन। ए, बड़ी चालू रही भैया। चालू रही तब तो चली गए। अच्छा, तो हमरे दोस्त दिहे वहीं राही भर? तब क्या कर दी हैं? अच्छा, चलो झट से तैयार हो, और उनसे अपने भौजी से कह दियो जाए के घर मा कि लड़का छोड़ जा, बुढ़ऊ देखिहैं, न पुल का दूध भर दिया, पियइहैं, वहाँ कहाँ लेकर चलिहैं बिटिया टिटिया रोई। कह दियो उन्हू तैयार हो, चलो निकरो सब है। फोन आए रहा कि आप लोग कहाँ हैं? चलाओ करी दूसर ब्याह हुई, लेकिन तो अम्मा आ जाई तो बड़ी आफत हुई हो। ये कुछ नहीं है, कैसा ही है, कह दियो हमरे लड़के ब्याह होई गए, जा अपने राही। अच्छा ठीक, अम्मा बहुत गर्मी आई, कहीं जाई नहाई ली। हाँ, हाँ, जाओ, जाओ बच्चा। तोहरे ही नाते कुल भा है, तोहरे ही नाते रे, बड़ी काली हो तू। ओ कहीं बुजरो जाए दादा, नीक भा घर खाली भा दादा। इतना नीक हमरे घरे बरदखुआ रहे। चली तो बढ़िया धूमधाम से अपने लड़के के ब्याह करब, गई तो गई। हाँ, हाँ, ऐसा है पतुआ चाहत रहन, साड़ी वाड़ी पहिने रहे, पूरा अंग ढका है, देखो कितनी नीक लागत ही। मने देखो खरगुआ सत्तत यत्तत आँख बाय। गोरहर दूबर पातर, ऐसा तो पतुआ चाहत रहन कि गोरहर रहे। अरे तो माता जी, जब बिटियावा इतनी खूबसूरत ही तो थोरे का लेन देन में कुछ कम कइ दिहा जा, चर चर लड़की ही हमरे। नहीं भैया, लेन देन में 1 रुपया नाहीं कम होई, हमरे बहुत छोट परिवार है, तोहरे बिटिया बड़ा सुख रही। ढेर परिवार नाहीं है कि माँ जस सहित बनावत खवावत कचाई जाओ वहीं में। छोट परिवार है, अपन दुई रोटी पोई के और जहाँ एसी में बैठे, चाहे पंखा तरे, चाहे कूलरे तरे मौज करें। हम एक खांची लड़कन नाहीं पैदा करे रहन, जौने नाते दुई पूत पैदा करे रहन कि सुखी रही, एक पतोह शहर में रहा, एक ठू गाँव। अच्छा ठीक है, जौन कुछ पूछे को पूछ लिहा जाए, लड़की सामने ही। पूछो हो प्रीति, जौन पूछे को पूछ लियो, नाहीं घरे चल के कहबू कि कुछ नाहीं पूछे, ना औरो पूछे के रहा। आपके नाम का है? हमारा नाम ज्योति है, आपका? हमारा नाम जुगू, अरे प्रीति, प्रीति। अच्छा, अच्छा, जुगू प्रीति। न, न, ज्योति, खाली प्रीति। अरे माता जी, पहले ही देखा जाए कि कितना बढ़िया जोड़ी बैठत है देवरान जेठानी के दोनों बिटियन के, ज्योति प्रीति। अरे कहूँ देवरान जेठान के गन्ना बन्ना बैठावे खाए, लड़की लड़का का गन्ना बन्ना बैठवाओ, पुन्नवासी ज्योति। पुन्नवासी संग ज्योति, ई तो माता जी एको अक्षर नाहीं मिलत बाय। अरे साह देखो पुन्नवासी, या आई गए, जब पुन्नवासी कहो तो बिचवा में या होत है, या आवत है, तो वैसे जान लो ज्योति पुन्नवासी। देखो या आवत है कि नाहीं? अरे कह के देखो चाहे। अरे अब के जमाना में गन्ना बन्ना के इतना कौनो जरूरत नाहीं है। यहाँ काने कितना हीरो हीरोइन बियाह कइ लेत हैं, का पत्तरा देखावत हैं। हम तो यह कही था माता जी ना कि लड़का लड़की राजी तो का करेगा काजी, लड़का लड़की समझ ले आपस में। हे, पहले तू कुल पूछ ले हो, लेडीज वाला चीज पूछ ले, तब जेंट्स पूछिहैं। अच्छा ज्योति, बताओ कि आपका लड़का पसंद है? मैं पहले क्यों बताऊं, पहले ये चीज लड़के से पूछिए, लड़का हमको देखने आया है। हाँ, तो आपका ग्रेजुएशन कंप्लीट हो गया है? जी हाँ। क्या मैं आपको पसंद हूँ? पहले ये बताइए कि मैं आपको पसंद हूँ? हाँ, हमें तो पसंद हो। अरे दुलहिन, अरे दुलहिन नाई, दुलहिन नाई, अबहीं कैसे दुलहिन कह देब, अभी तो बियाहवे नाई भय। ई बता ज्योति कि तोहरे गाना वाना आवत है? मने तू चली आ बाटी, उ लड़की देखा है तो लड़की से कुल तुहे पूछे के चाही तो हम पूछित है। अरे नए जमाना के दुई चार चीज पूछ लो लड़किया से। सिलाई कढ़ाई आवत है ज्योति? थोड़ा बहुत कर लेती हूँ, लेकिन सिलाई कढ़ाई बहुत बोरिंग सा लगता है, बाहर सिलवा लो अच्छा रहता है। अरे काहे इतना महंगाई बा, अपन पेटीकोट और ब्लाउज तो घर मा सीन लेक चाही, कुछ तो बचत करही चाही पतोह लोग का। अरे कोशिश करूंगी तो आ जाएगा, ऐसी बात नहीं है। अरे पूछे ना, गाना बजाना बढ़िया गाय लेती हूँ, ये तो बड़का हमरे इतना अच्छा गाना गाती कि टोला मोहल्ला का सब सुने आवेली इनसे गाना। ठीक है, अभी सुना देंगे आपको। और ई मुड़वा का बरवा काहे भूअर रंग में रंगे हू? करिया करिया रहत तो अच्छा लागत, तोहरे मुँह गोरहर हू। मुझे ब्राउन कलर का बाल पसंद है। हो ले हो, ई नाई बतावत हो कि लड़का पसंद है कि नाई, अपन बाल बतावत हो कि हमें ब्राउन कलर का बाल पसंद है। और लड़का पूछिस कि मैं तुमको पसंद हूँ कि नाई, तो कुछ नाई बोलू। और लड़का हमार तो बता दिस कि तू पसंद ही हो, तू बताओ अपन। अरे बेटा, गाना बजाना गाय के सुनाओ एक्को, तो जानी कि हाँ। अरे नाई नाई माता जी, लड़की हमार बहुत बढ़िया गाना गावत ही। का रे पुण्यमसिया, अरे ई अमित शाहवा ई कुल झूठे बोलत बाय। पियवर भाजपाई देखात है नेता मंत्री के साथे घूमे वाला। ई कुछ फरडई चाल खेली। का हुई रे बाबू, कुछ दाल में काला लागत है। पूछ जौन जौन पूछ पा बिटिया से। अच्छा, ये बताइए कि आप ग्रेजुएशन के अलावा कौन कौन सा कोर्स की हैं? ग्रेजुएशन कंप्लीट करने के बाद मैं बीटीसी की हूँ, उसके बाद टेट और सीटेट मेरा क्लियर नहीं हो पा रहा है। अरे तो तोहार बाप तो पक्का भाजपाई देखात है, मने देखत हूँ गटई में लपेटे हैं गमछा। ई नेता मंत्री से मिलके तुहें पास नाई कराई दियक चाही सीटी, ईटी, टीटी, पीटी। अरे पापा को खाली अपने नेतागिरी से मतलब है, दुनियादारी से नहीं। वो क्या जाने, पढ़े लिखे युवा सब बेरोजगार बैठे हैं और हम लोग सोच रहे हैं कि कोई वैकेंसी निकले, कोई वैकेंसी निकले, कोई वैकेंसी निकलती ही नहीं है। टेट सीटेट का पेपर होता है तो पेपर आउट हो जाता है, बोर्ड परीक्षा का पेपर हुआ तो वो भी आउट हो गया। जो जो चीज कभी न सुनो वो पापा के जमाने में हो रहा है। हाँ, और मने हमें लागत बा कि अमित शाह के छोट भाई हुए हैं। अरे माता जी, शकल ऐसा है खाली, हम अमित शाह का पिछलग्गू नाई होई। और ई बतावा जा, अगर हम अमित शाह का भाई होईती तो आपके घर में बिटिया ब्याहित? अच्छा सुनो, बियाह तय होए से पहले हमें एक चीज बताओ ज्योति, ई बताओ ई कि तू हमार जतना बात कहब ओका मनबू सुनबू कि नाई? हम पहिले पूछ ली था जहाँ लड़की देखा जाई था। देखिए, ऐसा है कि एक बार अगर आप कुछ कहेंगी तो मैं अवॉइड कर जाऊंगी, ठीक है? फिर दोबारा अगर आप मुझको कहेंगी तो मैं उन बातों पे ज़्यादा ध्यान दूंगी कि आप कह क्या रही हैं हमको। तीसरी बार वही बात अगर आप कह दी तो मुझे कांटा जैसा चुभेगा, मैं बर्दाश्त नहीं करूंगी। एकर मतलब तू खाली एक दाई छूट दियत हिउ हम्मे, एक दाई हमार बात सहबू और दोबारा तू सोचबू कि ये कहाँ गलत कही, कहाँ सही, और तीसरी बार तू नाई सहबू, जवाब देबू, हैं? हाँ, आप बड़ी समझदार हैं, समझ गई। अरे अरे माता जी, ऐसन कौनो बात नाई है, लड़की कुल बर्दाश्त करी। अरे अम्मा, चुप रहो, बियाह होए दो हमार। देखा तू, एक मिली रिसिया के चली गए। अरे घरा चले दो, सुधर जइहैं। अच्छा बेटा, गाना सुनाओ ना। अच्छा, गाना सुनावे से पहिले एक बात बताओ ज्योति कि गाँव वाला भाषा बोल लेथू जैसे हमरे लोग बोली थे कि नाई बोल पउतिउ? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल बोल लेती हूँ। गाँव में भी घर है, शहर में भी घर है, और जितनी रिलेशन की सब हैं, बुआ, मौसी, मामी, सब का, सब का गाँव में भी घर है, शहर में भी घर है, सब जगह आती जाती थी, मैं बोल लेती हूँ सब कुछ। ऐसा पतोह तो चाहत रहन। चलो बिटियावा, गाना सुनाओ। अरे, आज भर तोहरे मुँह से बिटियावा निकरत है, बियाह के बाद देखब केतना बिटियावा कहबू। तहार कसर निकारे वाली देखाती बा, घबराओ ना। थोरे का चुप्पिन लागत ही, चुप्पिन। कुछ कुछ मीठ बोलनिउ लागत ही बा। अरे दीदी जी, आप क्या फुसफुसा रही हैं? थोड़ा तेज कहिए, हम भी सुने। अरे, ऐसन कौनो बात नाई है, लड़किया अपन छोड़ के चली आ है ना, तो वही के याद आवे लाग। उतनी छोट बिटिया बाबा लगे रुकी गए बा, बोतल के दूध ऊध दई के आ है। और डॉक्टर मना करे रहे कि सफर में लइका ना निकरिया, बड़ी सुकुवार होई गई। अच्छा, अच्छा। अरे ले आई होती, हम भी देख लेते, थोड़ा लाड प्यार कर लेते। अरे बड़ी करियर मीठ बोलनी दिखाती बाय। अरे बताइ दियो बेटा ज्योति कि तुम्हें लड़का पसंद है कि नहीं, एक्को हटुआ के नहीं बतायो, लड़को के मन उदास रही। अरे नाई नाई, आपके लड़कवा तो कह दिहिस कि हमें लड़की पसंद ही, तो हमरे लड़की एक तरफ से हाँ है, हाँ ना हो तब तक कुर्सी छोड़ के भाग जात। हाँ तो वह कही था भैया कि तनी गाना वाना सुन ली, सुरीली आवाज है कि कैसन है। लड़किन का गाना बहुत जरूरी रहत है, शादी ब्याह हर चीज में गावे के परत है पतोहन का। सुना दो बेटा ज्योति। जी पापा जी। हे चकरेठ लड़के से डरती थी पापा, चकरेठ से ही होगी शादी। जब चकरेठ चौड़े मुंह का लड़का मंडप में आए, मंडप में छाई अंधियरिया ये पापा, चकरेठ से ही होगी शादी। हे चकरेठ से डरती थी पापा, चकरेठ से होगी शादी। जब चकरेठ मुंह का लड़का बरातिया में आया, बरतिया में होय हाहाकार ये पापा, चकरेठ से ही होगी शादी। हे चकरेठ लड़के से डरती थी पापा, चकरेठवे से होगी शादी। अरे ई कौन गाना गाय दिहू? लड़कवा कहूँ हमार चकरेठ बाय? हाँ, लड़का तो चकरेठ है, ये है चौड़ा सा मुंह है, चिपटा सा भदेले जैसा। अरे तो तोहरे पापा का चेहरवा देखो, उनका नाई चकरेठ है, मथवे देखात है अमित शाहवा घात। अच्छा मम्मी, छोड़ो ई कुल बात, एक ठो फिल्मी गाना गाय दो ज्योति, बस सब माहौल बदल जाई। हाँ, तू जहाँ रहलू, वहाँ माहौल में बदल लू। दिल का बात बिटिया अपने गाना में कह दिस, अब जिंदगी भर हमरे लड़के ताना मारी कि तू चकरेठा हो। अभी नवा नवा रही है ना, लेकिन जैसे पुरान होई है, वैसे से चकरेठवा कही हमरे लड़कवा। हे शाह, कैसे का होई बाऊ, सोचो तू ही। अरे नाई नाई, गाना रहा, ऐसन कौनो बात नाई, हमार लड़की हुआ, हम जानी थे ना अपने लड़की का। अरे अम्मा चुप रहो, कुल काम तो बिलवा देबू। अरे लड़किया अगर हम चकरठवा कही तो हम नाई लड़किया का दुबरहिया पतरहिया टीबियहिया कहि दियब। अच्छा सुनाओ बेटा, एक ठो गाना फिल्मी सुनाई दे जब कहा थी तहार जेठानी। अरे बेटा चुप रहो तुम, बड़ी मुश्किल से तुम्हारी शादी पाया हूँ, बहुत छोटा परिवार है, ज्यादा टांग ना अड़ाओ, बढ़िया गाना कोई गा दो, ये लोग खुश हो जाएं। ठीक है पापा, ठीक है। पहले एक गाना लड़का सुना दे, तब मैं सुना दूंगी। इनका भी तो मन जान ले। हाँ, पुण्यवासी तो हमरे निक गाना गइबे कराला, सुना दो पुण्यवासी। थोड़ा सा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी, हम तो दिल दे ही चुके, ओ, हम तो दिल दे ही चुके, बस तो तेरी हाँ है बाकी, थोड़ा सा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी। अब सुनाओ ज्योति। तेरे लिए हर रोज है जीते, तुझको दिया मेरा वक्त सभी, कोई लम्हा मेरा ना हो तेरे बिना, हर सांस पे नाम तेरा। क्योंकि तुम ही हो, हाँ तुम ही हो, मेरी जिंदगी अब तुम ही हो, चैन भी मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो। Wow, beautiful song. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे हम्मे तो तनी भर कम समझ में आए, नया गाना रहा ना। अरे तो एक गाना मम्मी करती देसी अंदाज में गाई दियो जोत्ती। जोत्ती नहीं, ज्योति कहिए, ज्योति। अरे वो है। पापा बैठे हैं, शर्म लग रही है। अगर पापा थोड़ी देर के लिए चले जाते यहाँ से तो हम गा देते एक गाना। अच्छा ठीक बिटिया, ऐसन बात है तो चला जाइत है ना। हे नैहर में हे गोरी, कुछ कइले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत के बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच बोलो तनी, बोलो तनी। हे बाकी एक बेरी, हे बाकी एक बेरी गंगा नहइले बानी, हे बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। अरे, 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 चुप रहो, चुप रहो, यह गाना का अर्थ बहुत खराब है, ना गाओ एका कुल। अरे मम्मी जी, मैं तो वैसे गा दी, मैं इस गाने का मतलब नहीं जानती हूँ। ये शादी ब्याह में बहुत बज रहा है गाँव में। हमको खुद नहीं गंदा गाना पसंद है, भोजपुरी, जो अच्छे गाने होते हैं भोजपुरी के, वो मैं सुन लेती हूँ, क्योंकि यूपी से मैं भी हूँ। नहीं, गनवा तो खराब रहत है, भोजपुरिया के गनवा के अर्थवा बड़ा गंदा रहत है। सॉरी पुण्यवासी जी, अगर आपको मेरा सॉन्ग पसंद ना आया हो, I am very very really sorry. मैं बस ऐसे ही गा दी, शादी ब्याह में बजता है गाँव में, तो फिर मैं सोची कि शायद मम्मी को पसंद आए, इसलिए गाई। अरे नाही दादा, बड़ा गंदा गाना है, कुल गाना हम नाही सुनीत, तनी बीच का गाना सुनीत है भोजपुरी। हाँ, एक्को अगर वैसन अलग से भोजपुरी जानत हो, तनी अच्छा, बहुत गंदा ना रहे, तो गाय दो, मम्मी का मनसवा पूरा होइ जाए, काहे से रोज रोज लड़की नाई देखी जात, कह बार बियाह तय हुअत है। हे पियऊ दूबर भइले हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइले हो। अरे अम्मा, ई तो बड़ी मुसीबत होइ जाई, बियाह कइहें तो ये गनवा हरदम गइहैं, यहाँ इनका सौतन चली गई, कहूँ बियाहवा के बाद फाट ना पड़े, डरे लागत है। सौतिनिया, सौतिनिया कह के गाई हैं। अरे चुप रहो, चुप रहो, कुछ नहीं हुई, चुप रहो। हाँ, क्या हुआ, नहीं पसंद आया आप लोगों को? नहीं, नहीं, कुछ ठीक रहा। अरे, आप तो बोलते बोलते एकदम देसी अंदाज में आ गए, गांव वाली भाषा बोलने लगे। हम भी बोलें क्या थोड़ा सा? हाँ, हाँ, बोलिए, बोलिए, अच्छा लगता है। अपनी संस्कृति, अपनी भाषा से बड़ा प्रेम है हमको। हमें भी बहुत अच्छा लगता है अपना भाषा, गांव वाला। और दीदी बतावें कि मजे में हयू घरा मने ससुररियम? अरे हंसी लाग गए, बहुत बढ़िया बोलियो एकदम। हाँ। चलो, बहुत खुशी का बात है, बहुत खुशी का बात है। हम यह ब्याह करब, चाहे जौन होइ जा, हमें लड़की पसंद ही। गाँव भाषा जानत ही, सहरो का। हाँ, यका नाई जानत ही कि गनौ बड़ा झक्कास जानत ही। अरे चुप रहो करिकटवा। तो मैं आप लोगों को पसंद हूँ कि नहीं? हम्मे तो एकदम 100% पसंद ही। अरे तो जब सबका आप पसंद हो तो हमहू के पसंद हो। आप तो कुछ बोले ही नहीं, आप ही मेन हैं। अब जौन सबके राय है, वह हमरो है। चलिए ठीक है। बुलाओ बिटिया अपने पापा का, पत्रा उत्रा के बारे में बात कैली हमरे लोग। Okay, okay.